सुनत हियो? हाँ। कहाँ हियो? वल्ली हाँ, खटिया पलवा खोलो तनी। खुला है, चले आओ, खुला है। आई? हाँ, चले आओ। बड़ा देर लगाए देउ तू आवे में यहाँ। अरे, वो कहा ना तनी गेन टहरे वहरे यहाँ बाहर। हाँ। लाओ, बुसटिया लाओ, पहिर ली। वो सलवाइन तनी तोरे बहिनिया फोन की सी। ई का है? कही जीजा तनी चले आओ, टहर जाओ। का है, कौन का? ई तो तो वह कहीं तनी जीजा चले आओ, तो वह जाई था। का करे तो आखिर हम बहिन होई, हमसे ना कुछ बताए तो तुझसे बताए दीन? अरे क्या ना, अंदरूनी बात हम ही से बता रहा है कुछ तो। ऐसन कौन बात है? हर चीज हमसे बतावत ही, अंदोड़ी बात तुमसे बताई, बाहर की बात हमसे बताई, ये कौन बात बा? अरे अब हमें का पता? माने अंदर के बात हमसे बताओ चाहिए, बाहर के तुका बताओ चाहिए, तो उल्टा होएगा कि बाहर की बात तुका बताओ, अंदर के बात हमसे बताओ, ये कौन बात बा? अब वो अंदर के कोनो दूसरे बात होई, हमरे लायक होई कोनो तो। तो जाबो तू? हाँ। कैसे जइहो? लाओ, बुसटिया पहिर लेई। तो पैंटियो बदल लो, बुसटियो बदल लो, सब बदल लो ना। अरे, ससुराल। एका पहिरे चाहे। अरे। हमार बियाह ना कर लेंगे फिर। बैधा दास हो, ससुराल हुए। और ससुराल में हमार सखी सहेली ही ना आए, बियाह करती तब्बो बिचकाए दे हैं, बियाहवा तो ना करी हैं, लेकिन बिचकाए दे हैं जरूर। अब बताओ, जात हो, हमार 10 ठो सखी सहेली ही, देखिए जैसे तैसे कहें, "हे बहिनी, वह फलानी के दुल्हा आया है।" हे जब भौजाई लोग ही, "हे बहिनी, वो उनके नंदिया के दुल्हा आए हैं, पहुना आए हैं, नंदोई आए हैं।" तो तू ऐसे जइहा, ऐसे तो का होई रहा? तू तो मार मार के तो पढ़ाई हो, मैं गोड़ा तूर के तो पढ़ाई हो। ऐसे चल रहे हैं, ऐसे चल, इज्जत ना है तनिको बाप रे। सच में तोरे बहुत ललन टाप ही है ठो। हमसे नहीं। अरे बहुत ललन टाप है। तो तू कब नहीं जाए खा? नहीं, नहीं, नहीं। अरे यार, तेरा खिलवाड़ क्यों है? जाए लाओ, बुसटिया पैंटिया तो ये कहा, ये कहा करो कि तुसे नहीं नहीं को। तुसे नहीं नहीं को। हाँ, तनको नहीं नहीं ना? एको नहीं, तनको नहीं नहीं। सब झर सही खाऊ हमारे तरह सुंदर एको नहीं है ना? हाँ, सब खाऊ रही, खाऊ रही है वहाँ। एक एक ठो कौआ का थी। तब तनिको नहीं, एक कोनो बाप टेढ़, कोनो मोटिया। लाओ, बुसटिया लाओ, जाओ, लाओ, जाई, देर होत है। और रुके तो रात रुकी जा भाई। रुकियो तो तार पकड़ जबनिया खींच के जुड़ता है। ये तो जान, खींच के जाओ, खींच। जबनिया तो पकड़ खींच के जो कहूँ रुकियो तो ये तो जान लियो। अरे, ज्यादा चिरौरी मिनती करी तो का करी? हमरा सखी लोगन को कोनो ये हमें राख है, कोनो ये हमें राख है, कोनो नकुना ऐसे है। और तो बताओ, हम इतना सुंदर, सुभायमान, तुसे सुशील, नीक तो हइये है। और बतावत है कि तुसे नीक ही। तुसे नीक तो हइये है। अपने मन से ही, दिल से ऐसे नोच के बहाई दो कि हमसे नीक ही, आपको जाने हो? चलाओ बुसरिया। तू मनमा ना राखो बस, अगर मन से निकाल बहाई दियो तो इतना खौरा सौरा हो देख लो, लेकिन हम अपने मन से निकाल इसे बहाई दिहन कि हमरे मर्दे उतना कोई नीक ही नहीं है, चाहे जतना कोई हमें अंदर सो देखे ललचात ही। इंदर परी हम ना आई हैं, लेकिन वो इंदर परी समझो, तू इंदर परा ना आई हो, लेकिन तुका इंदर परा समझी। ठीक? हाँ। हाँ। अच्छा, तू बात कही जा रहा ना, चोदो। लाओ, वो बुसरिया लाओ, पहले जाई। देखो, उल्टे ना पहन लियो, मारे पहले के रे, सीधा पहनो। ना, लाओ, चलो, सीधे सीधा है, सीधा है। हाँ, सीधे पहन। हाँ, पहन लो, जाओ। अब देखो, रात में ना रुके ना, हुए आए, तो का जवान में कूचब, हम की कूचब ना, मैंने बकल लहसुन मिर्चा चटनी कूचब, तो का जान लियो। तारी इज्जतिया सब हम बनाए देब हुए ससुर, ससुर मजा लेबै साली के साथे, निकाल के रहे दो। अब धीरे से निकली पहले। अत्ता जान ले हो तू। दूसरे पहले बाद में बात पहुंच जाब हुए जो पे हम। थोड़ा लेके निकली डैनिया तो भैया अब जाई था। जात हो, पैंटिया ना बदली हो? पैंटिया ना बदलबे। तो ऐसे घूमा ऐसे तनी। का? का लुकवावत हो तू? कुछ ना है। मोबाइल जेब में धरे हो? हाँ। तो ये बहलिया का लुकवावत हो? कुछ ना है भैया। कुछ ना है। हम ऐसे घुमाए तो वैसे घूम जात हो, ऐसे घुमाए तो वैसे। का लुकवावत हो भला? कुछ नहीं। ये कौन चीज हुई? अरे वो कुछ ना हुए। सब गड़बड़ाएगा। ये सब गड़बड़ाएगा। का कहत रहा, कुछ ना हुआ? ये तो समोसा हुए। ये तो हुआ समोसा कटावा जात हो दादा ये। ओए रे हमार बाप, हमरे मुंह में काई लाग गा, काई खाई गई। कब्बो नाई समोसा खवायो तू दादा। ये समोसा के तो कते लिया जात हो बाप तू? सब मिट गा। भेद खुल गा सब। ओए रे हमार बपई। रुक जा, देखी तो कई ठो है। तै लाई हम थरिया जा उल्टी तब देखी। कितना बढ़िया महक है, कितना दिन होएगा मुंह पे नाई पड़ा है, बाप रे बाप। हाँ, हमार सलीवा कितना बढ़िया खात बा रे दादा रे। इतना मस्त बंधान हा करते हैं, सब एक छाँट छाँट के। अरे बाप रे। चटनी वटनी खूब बढ़िया, खूब बढ़िया के चटक हो जाई। तीन तीन चटनी बंधान हम। अरे बाप, इतना बड़ा बड़ा समोसा! ओहो रे बाप रे बाप, ये इतना समोसा ये हुआँ जात रहा, हाँ? ये सब हुआँ लगे जात रहा। हमरा चोरी चोरी, वह हमरा चोरी चोरी। ये चोरी हमसे कह कर, ये बताओ कितना बाजी ले गयो है? हाँ? और कबो लेके गयो समोसा? एको बाजी नहीं, ज्यादा बताई तो मारा जाओ। अब तो हमें नहीं विश्वास है कि तू समोसा ले गयो होई, पकौड़ियो ले गयो होई, रसगुल्ला ले गयो होई, शाही पनीरो ले गयो होई, तो सब कुछ ले गयो होई, जौन कुछ हुआ तो तौन सब ले गयो होई, छेना ले गयो होई, तू जौन कुछ मिठाई जितना आवत सब लेके गयो होई। हाय रे बाप रे बाप, हमरे मुँह पे ही नाई पड़ता जिंदगी। जब हम कहबे ऐसे, जब हम कहबे कि तई लाया खाई ले, तो कहते हमरे पैसा नहीं है, हमरे पैसा नहीं है। इनके भैया पे जात है, जेबी पे यहाँ पैसा नहीं रह जात है। ये देखो, ये लाओ देखो। दे आई। तू लई जाए कहा था कि एक ठो तो हम चाटे न देबे मामा का। कहा था, जीजा ले आया, तनी मन दोसर में रहे, कहा था, खाए के यहाँ, तो का एक ठो, ये मामा का देखा ना देबे का, तू जाओ। ना, हम लेके जाबे। तू जाओ, बैठो बाहर। हम लेके जाओ भाई, जाओ। हम का अकेल खा, अकेल खा। हम लेके जाबे, हम लेके जाबे, इतनी सलीमा करके लाना है। बस हम मीन मार के बाहर देबे। हम सलीमा करके लाना। तू अगर तू दोसर लाई के भाई। अरे बाप। तू अगर तू दोसर लाई के। अरे बाप खाई लेती। अब भाई, कमा के जो ना खाई। बड़ा बढ़िया है। अभी ताजे निकसा है। अच्छा, इतना ही ताजे ताजा, एक ठो ताको ना यार। ये तो मुझे दे। ना दे। दे दो। ना दे। ये तो दे दो। ये जो ना चोरी चोरी हुआ था, तू बस लड़का दे अंदर की, अच्छा तू खा लो। एक ठो ना दे, कुली खा बढ़िया, तीन चार वाली चटनी है, समोसा है, एक ठो आँखी से न देखे देब सैहार से कि कौन मेर है समोसा। बन जा ठीक से बस। एक ठो। न दे, एक न दे। एक ठो न दे।